कहाँ जात हो? अरे, तब तक तू खनवा वनवा बनाओ, हम दतुइन कइ का आइत है। तो नला यहीं है, बाल्टी है, साबुन है, मचिया है, कुल धरे रहन, तो यहीं कइ लियो। अब वहीं जाइत है पेड़वा तरा, वहीं दतुइन तूर लेब, वहीं कइ लिया, तनिक जीवो मान होइ जाई हमार। अच्छा सुनो, तू कहे रहो 4-5 दिन में अम्मा जी बाबूजी आए जइहें, अभी केउ जने आए ना आए, हमार मन नाय लागत है। मन लगइबू तब मन लागी, मन कहाँ लगावत हो? तोहार तो सारा मन अम्मा बाबूजी मा लगा है। हम जौन पूछित है ओका तू नाय बतावत हो, दुनिया कानून करत हो। हम यह कहित है कि अभी कल ही हमसे कहत रहो हाँ कि 5 दिन में आए जइहें, 5 दिन होइ गए, कहाँ आए केउ जने? अरे हुआँ से चल दिहे हैं। ई कहाँ मने अरब अरब रहत है का? विदेश उदेश चला गा हैं, जौन इतना टाइम लागी? हम्मे तो लागत है तू बात बनावत हो, जब से हम्मे लइके आए हो तब से हरदम यह कहा लो कि आवे वाला है, आवे वाला है, आवे वाला है, अब कहियो ना आवत है केउ? अरे तब अब तोहरे नाते तो वैसा भंग कइ दिहू, क्लब बास छोड़ के सब जने आवत है बीच में। अभी जानती हो, अभी अम्मा बाबू हमरे कुल मिला के अभी 15-20 दिन रहत हैं, लेकिन तू ही अम्मा बाबूजी, अम्मा बाबूजी करे हुए हमारा उनके लोग छोड़ के आवत हैं। ई तो नाई कहा कि अच्छा पूरा कइ लियो तो तब अइहैं। अच्छा तो ठीक है, 7 दिन का टाइम दीत है, कह दो अभी ना बैठा, 7 दिन बाद लेकिन आइ जइहैं। ठीक है, तो कह दीत है कि एक हफ्ता बाद आराम से आओ। अबहीं कहा था बैठा है, चला है, और जब हम कहे सुने एक हफ्ता टारन तो अधिक तुहूँ तैयार कि हाँ अइहैं एक हफ्ता बाद। हमें कुछ दाल मा काला देखात है। तो हरदी छोड़ के पीला कइ दो ना। हम दतुइनिया कइ का आइत है। जा जल्दी आयो। एक चीज हमरे समझ में नाई आवत है कि जब हम कहेन कि अम्मा बाबूजी नाई आवत, अम्मा बाबूजी नाई आवत, तो कहत हैं चल दिहे हैं, राही में हैं। और जब हम कहेन कि अच्छा रहे दो, एक हफ्ता रह लीहैं, तो कहत हैं हाँ ठीक है, अच्छा एक हफ्ता बाद है आवे। ई का मसला है? छोटी मोटी के रहन कमे उमर के, किन्नी मुन्नी के कोरा मा तब्बे माई दादा बियाह कइ दिहे रहे। और इतने दिन से 20 साल से जवान जुहान होइ गए, तरसत रहन कि जब बियाह के जात तो सास ससुर रहिहैं सेवा करन, हियाँ केउ हइये नाई है। हमरे एक चीज समझ में नाई आवत है, जेकर नई नवेली पतोह है, ते तुरंत पतोहियो से नाई मिलियो, चला जाई क्लब बास करे। हम्मे ई कुल नाई कहे के रहा कि अच्छा ठीक है, एक हफ्ता और रह लेते वहाँ। हम्मे कह दे के रहा कि 5 दिन में कहो, 5 दिन के अंदर आवे के चाही। जब होता तब कहा 5 दिन बाद अइहैं, 5 दिन बाद अइहैं, 5 दिन बाद अइबे नहीं करत कि कहिया अइहैं। अगर इनका अम्मा बप्पा एक हफ्ता के अंदर ना आइगे, तो हम चली जाब नैहरे, चाहे जौन हो। अरे ससुर जी, सुबह सुबह अपना तो चाय पी लेत हो और यहाँ दतुइन करे कब से खड़ा ही, हमें ना पूछत हो। कहो, तुहें तो खाली खाब पियब सूझत है और हम तो धनुष गएन धर्मोस गएन, 20 बीघा खेत लिख दिहन, बैंक बैलेंस दे दिहन और लइका सार हमरे बिटियो के चंपत होइ गए। हम वैसे इतना टेंशन में है, तोहरे चहिया सूझत है। तू जब से आहो खाली तोहरे खइबो पीबो देखात है। अरे तो आखिर हमरे अंदर जीव जान है कि नाई है? हियाँ बियाह हुअल कि बिना मेहरारू खोई गन तोहरे चलती। अरे तो धैर्य धरो, अगर तू हमार सग्गे दामाद होबो तो हियरा बन है ना। हम तो कहित है कि चल के थाने पुलिस केस करो। अभी एक दाईं गएन जेल में डरवाइ दियो हमें, अब वो बाकी की फंसियो चढ़वाइ दियो। ठीक है, तब हम अपने हियरा खोजे निकरब और का करब? हाँ, तो अपने दिमाग से हियरा खोजा जाई, जब पुलिस का जरूरत पड़ी तब पुलिस बुलावा जाई, अपने आप से थाने वाने ना चलो। एक तो हमारी पत्नी का हाथ पकड़ा दिए किसी को और दूसरे खेत बारी भी देकर बैठ गए तुम, ऊपर से बैंक बैलेंसो थोप दिए उसके ऊपर। और साला जो असली दामाद हो बर्तन मांज रहा है यहाँ। अब क्या असली हो क्या नकली हुआ, हेरब जो दुनिया में कहूँ वहीं मिली है कब वो, तो दोनों जने का खड़िया का ऐलान करब। क्या तुम ऐलान करोगे जब तुम कह रहे हो कि हम पहचानते ही नहीं थे? तो फिर वो नहीं दामाद बनाइ लेबो आपन। अच्छा छोड़ा जा, कुल बात ही बतावा जाए कि हमरे पितोजी से आपके बीच में बात भय रहा? अब का जनी हम तोहरे पिता उता जी का, कबो फोन फान हमरे लगे उते नहीं रहा। जब से बिटिया के बियाह किहन आज बीसन साल से, न कबो गौने के दिन धरत रहे कि धरा मारे। फोन रोज करते हैं दूसरिया तीसरिया, तो अजियो पहचानित। अब कौनो रहा फोन करिस कि हम आपका समधी होई। तब? अरे तब कह नहीं तुम्हें बताई, अभी खेला वही दिन बताए ना कुल। बड़े जल्दी भुला लो का? भुलाइत नाई, आज तिखाड़ित है कि मने बप्पा हमरे फोन कब तोहरे लगे कई दिहिन। हम अपने बप्पा से रिसिया खिया आया है, वो हमरे गौने के दिन धरत नाई रहे तो हम कहेन हम जाते हैं अपने मेहरारू आने। तो यह नाते पूछित है कि तब कब वो खुश होइ गए जौन तोहरे लगा फोनवा कई दिहिन। उहै तो हमहूँ सोचित है, वो जौन दमदा बन के आए रहे, वनही कहिन हलो हमरे पिताजी से बात करो, तब बात किहन कहिन समधी समधी कह के बपुआ बतुआए। हमें लागत है उ साला खुद फराड रहा और केहू फिट करे रहा और तुमसे समधी बन के बतुआए लिहिस। ये हमारे एक मनई नहीं, दो मनई खात दिखात है। एक ठो दमाद बन के आए और दमदा समधियो फिट कई दिए रहा तुमसे बतुआए कती। ऐसे कुछ मने चाहिए, यहाँ हमें ना मिली। पूछ ली थे तो गुस्सा आता हो। अब जाओ छान के पी लियो। हाँ, बुढ़ौती में आधे जीव का मनई है, तू और ना हमें जिए दिया था। एक तो हमार बिटिया चली गई, ऊपर से धनौ चला गया, हम कैसे जीता हम जानी था। ठीक है ससुर जी, चाय तो अपने हाथे हम छान के पी ली था, खाना बनाए रहो। आपन कैसो जान जीव जियाई, तनहु चलाए कान खास। अब ये ठाने हैं हम तहार दामाद हुई। एक मिला आए दामाद बन के बिटिया उड़ाए लइ गए। ऊपर से ये कहा था हमार बाप तोहरे लगे बतिये नहीं किहिस, तो कौन सार नकली समधी बन के हमसे बात किहिस? अब क्या असली हो क्या नकली हो खुदे नहीं जान पाई थे। अब यह दाँव निकाल के बढ़िया जगह है आ है। अब यहीं से लाओ फोन लगाई, सार हमें बीचों में फंसा के अपना कान कहाँ गायब रहा था चश्मा हुआ हो। Hello, hello, hello. हाँ, कौन? अब्बे चश्मा हो जो तो कहूँ मिल गयो ना तो अखिया फोड़ देब तहार हम। मने हियाँ तू हमें फंसाई के करोड़पति बने के चक्कर में अपना मौज काटत हो। अब हम जौन मेर के झेली था हम ही जानी तो रोज करिया जान नोचे बा हमार की अम्मा बाबूजी का बुलाओ, अम्मा बाबूजी का बुलाओ। हम कहाँ से अम्मा बाबूजी पैदा कर दी? तू फौरन हमरे लगे आओ, जहाँ गौ सलवा कंडवा इकट्ठा भा है वहीं हम खड़ा है, जल्दी आओ। ठीक है, तुरियात हो, आइत है। हाँ साला, न रात में चैन है, न दिन में। आराम हराम कइ दिहे ही वो मेहरारू। हाँ, का बोलाए है? मने ई बताओ, तुहैं हमार हिस्सवा ना देखात है कि दइ दिहो, दबाए बैठा हो। अरे पहिले मने सुनो, हम जौने आफत मा परा ही हम ही जानित है। तू तो धन लइके बत्ते होइ जाबो, और हमरे गले का कंटक मेहररुआ होइ गई। जब दियत रहन कहत रहन कि लइ जाओ मेहररुआ, तो ना लिहे रहो। अरे तो उ तोहरे पाए रही, तुहैं आपन मर्द जानि के, तो हमें कैसे दइ देते हो? मारत खपड़ैया फाट जात तहार। अच्छा पहिले ई बताओ कि रोज करकच करे बा जाने हो? तू ही कहे रहो कि कहि दिहो 4-5 दिन के अंदर आइ जइहैं। अब हम 4-5 दिन के अंदर बताइ दिहे रहन, अब 4-5 दिन जब बीत गए तो हमरे जिउ काट की ही। अब अपने मने कहत बा कि 5-5 दिन हम ना जानित, हम 7 दिन का टाइम चलो दइ दीत है, लेकिन 7 दिन के अंदर अगर ना अइहैं तो हम नैहरे चल जाब। और जैसा नैहरे होगा तैसे भंडाफोर होई, और तोहरो जियल होई, हमरो जियल होई। ई करोड़पति बने के चक्कर में हमार जिंदगी झंड होइ गए। हम नूनवे रोटी खा ली, सुकून रहा। अरे अबे मर्दवा सामी, इतना टेंशन ना लियो, यहीं एचडी कार्टून का स्टूडियो है, वहाँ किराए के महतरियो बाप मिलत हैं। फुरे हो, तब वहमें रोल कती बड़े बड़े ले ले जात हैं। केउ सीरियल बनावत है, केउ कुछ बनावत है, तेका महतारी बाप का काम लागत है, भाई का काम लागत है, भौजाई का काम लागत है, तो हर लोग मिलत हो हमें। तो वहीं से जात है किराए पर एक ठो महतारी बाप लइ आइत है। केतना रुपया लागी मर्दे? 10-20 हजार जौन कुछ लगा हमसे लइ लो। अरे तब तुहसे ना लइ लियो तो का हम धरे हई? खुद तो तुही धरे बैठा हो। हे हाँ, भुलाए गए रहन। वही दिना तो तू ई बतिया हमें बताए रहो मर्दवा, बताए रहन, हमार खुद नहीं दिमगवा काम करत है, बताए रहन का? हाँ यार, कहे रहो कि 20 हजार में किराए महतारी बाप मिलत है, लेकिन ई नाई कहे रहो कि एचडी कार्टून स्टूडियो में। हाँ तो टेंशन ना लियो, हम वह जाके पूछब केतना लागत है, के जाने रुपया उपया बढ़ाए दिहे हुआँ। हुआँ से एक से एक कलाकार आदमी पकड़े आवत हैं जानो, और जाब किराए पर महतारी बाप लइ आई, कुछ दिन तहार महतारी बाप बन के रहिहैं और सास ससुर आपन जानी। तो ऐसे कब तक घुसकी यार, तब तो बड़ा पैसा वन्हन लइ लिहैं। अरे यार, अभी आगे देखो, आवे दो पहिले बाप महतारी बन के। तब जाओ, तू चला जाओ, और जितना मंगिहे होंगे हमें बतायो, और वहर से लइके आओ यार बाप महतारी। हाँ, तो तू टेंशन ना लियो, हम फर्जी महतारी बाप नकली लइके आइत है, और इतना बढ़िया रोल करिहैं कि खुद तहार मेहररुआ नहीं जान पाई, वो जानी सग्गे सास ससुर हुआ। सही? तब और का। ठीक है यार, तो जल्दी करो, हमार तो घरे में जाए के मन नाहीं कहत, बस जैसे जाब तैसे खोदी। तहार तो मौज है, तू आधा प्रॉपर्टी लेके बैठ जाबो, लेकिन हमार तो नरकवा होइ गए। अच्छा ठीक है, टेंशन ना लियो, अब्बा हम निकरित है, हाँ, और किराए महतारी बाप लेके आइत है। हाँ तो जाओ जल्दी करो, बड़ी बड़ी आफत होइ गए, हैं, करोड़पति बने के चक्कर में बर्बाद होइ जाब हमहूँ। सरऊ तू बर्बाद होइ जाबो, हियाँ इतने बड़े मुसीबत में हम पड़ गए हई, अपना तो हिस्सा ले लेबो आधा, अकेल चौकेल हो, और हमरे गले तो ठो और बंध गई। हैं, घरे तो जाए के मन नहीं कहत, मन कहत है कंडवे में लोट जाई। सर, मैं सुना था कि किराए पर यहाँ, क्या बोलते हैं, माँ बाप सब मिल जाते हैं, यहाँ से लोग ले जाते हैं अपना सीरियल उरियल बनाने के लिए कलाकार। हाँ, हाँ, ले जाते हैं। कोई फिल्म उलिम बना रहे हो क्या आजकल? नहीं, फिल्म नहीं बनाना है, माँ बाप का काम था। तो क्या बोलते हैं, कितना भाड़ा लेंगे उन लोगों का? मैटर कैसा है, किस तरीके का माँ बाप बनना है? मैटर धीरे धीरे आपके कानों में बता दी था, सुन लियो। सुनल गए? हाँ, हाँ, सुन लिए, अपनी जगह चलो बैठो। हाँ, तो उन्हीं कत्ती महतारी बाप चाही, उन्हीं मेहररुआ रोज कचवाए बाय। ठीक है, ठीक है, आप बताए तो सारी बात समझ में आ गई। उसी फाइलिया पे अपना पता लिख दीजिए, यहाँ जो ले जाते हैं अपना एड्रेस लिख कर जाते हैं। Good, good, good. लीजिए, लिख दिया। अब सर, उस बूढ़ा बूढ़ी को हाजिर करिए हमारे पास, एक बार देख लेता कि हाँ, माँ बाप का रोल अच्छा कर पाएंगे, मने बढ़िया है। ठीक है, माँ बाप के रोल वाले को भेजो। देखिए, आ गए दोनों लोग पीछे। हाँ, देखने में तो जोड़ी अच्छी लग रही है, एकदम लग रहे हैं जैसे सास ससुर। अब सर, जरा इन लोगों को समझा दीजिए कैसे कैसे वहाँ क्या क्या करना है, नहीं तो पोल पट्टी खुल जाए तो ठीक नहीं है। अरे, आप निश्चिंत रहिए, इतना अच्छा ये लोग कलाकारी करेंगे कि वो लड़की जान ही नहीं पाएगी कि हमारे सगे सास ससुर नहीं हैं। ये लोग एकदम बहुत अच्छे से करेंगे सब। तो सर, ये आपके यहाँ काम करते हैं दोनों लोग? हाँ, इनके बेटे और बहू घर से निकाल दिए थे, तो ये लोग भटकते हुए आए, काम ढूंढते ढूंढते तो हम रख लिए। ठीक तो लग रहे हैं। वहाँ कैसन रोल करे का साहब? हाँ, तनिक हमरे लोग का बताई दिया जा, जाने रही पहले बस। देखिए, उसमें आप लोग सास ससुर बनेंगे और वो बहू है, आई है, तो वो दिन रात रटन लगाई है कि हमारे सास ससुर कहाँ चले गए हैं, हमको सास ससुर का सेवा करना है। तो लड़कवा जो लेकर आया है, वो झूठ बोल दिया कि माँ बाप कल्पवास करने चले गए हैं, 1 साल बाद आएंगे। अब धीरे धीरे जब साल बीतने लगा, तो वो कही अभी भी नहीं आए। तो ये लोग झूठे मूठे में कह दिए हैं कि रास्ते में चले हैं, अभी निकले हैं, पहुंच जाएंगे 5 दिन में। अब जब 5 दिन बीता तो फिर से पूछने लगी। तो आनन फानन में ये लोग किराए पर ले रहे हैं तुम लोगों को, क्योंकि सच में सास ससुर नहीं है उन लोगों के पास। कुछ ऐसा मैटर था कि लड़की लेकर चला आया है लड़का, और अपने सगे घर पे सगे माँ बाप के पास नहीं जा रहा है कि वो लोग जब सुनेंगे ये सब बात तब घर से निकाल देंगे। इसीलिए नकली माँ बाप बन के आप लोग जाओ और लड़किया को लेकर, लड़कवा रूम लेकर रहता है, वहीं उस लड़की के सास ससुर बन जाना और ऐसा नाटक करना, जानने ना पाए, बढ़िया रोल करना। अरे साहब, चिंता ना करा जाए, इससे पहले जहाँ जहाँ भेजा गा है सीरियल में काम करेन है, कई ठो फिल्म में काम करेन है, केउ नाहीं जान पाए, ऐसे नाहीं जान पाए हैं। अब हमरे लोग कलाकार होइ गए पक्का। बहुत अच्छा से करब। ठीक है भाई साहब, ले जाइए दोनों लोगों को। पेमेंट कितना इन लोगों का रहेगा तो आप बताए ही नहीं, पहले कह रहे हैं ले जाइए। पेमेंट वही रहेगा 70,000। तो बहुत ज्यादा है। ऐसा करिए, आप 50,000 ले लीजिए इन दोनों लोगों का, और जब जरूरत पड़ेगी तो क्या पता और इन लोगों का डेट बढ़ाया जाए, साल बढ़ाया जाए, हो सकता है एक साल से ज्यादा रहें, तब कुछ बात करेंगे आपसे, जितना कहेंगे उतना दे देंगे। ठीक है, तो 50,000 में मान जा रहा हूँ, और अगर एक साल के बजाय 2 साल रखना चाहते हो इन लोगों को, तो पेमेंट 70,000 मान के चलिए अगले साल से। ठीक सर, ठीक। चलिए आप सब हमारे साथ आइए। हाँ, हाँ, चलिए। अरे कहाँ हो, हो? अरे कहाँ कोनियान हो? दिना रतिया मौज काटत ह और हमसे कहत ह मुसीबत मा फंसा है। आई गयो, का समाचार है? अरे हियाँ आओ, चलो तहार नकली महतारी बाप आइ गा। अरे यार बहुत खुश होइ गन, आई गए। चलो आओ हाली हाली हमरे पीछे पीछे, वहीं खड़ा। चलो हमार मित्र। हे हाँ यार, चलो अब जैसे जैसे जौन करे का बताए दो उनके लोग का। चलो चलो, देखो, हई तहार नकली बाप हो, हई तहार नकली महतारी। अब आपस में समझ लो कैसे कैसे डील करे का है, अब बाद में ना फंसे कुछ। जोड़ी तो बहुत अच्छा लागत है, ऐसन लागत है देखे के बाद जान पड़ता सही में हमार महतारी बाप आई गई। बतावल जा भैया, रोलवा कैसन करे का है? मने कहूँ ऐसन तो ना है आप लोग कुछ गड़बड़ाए तो ना देबो कि पोल पट्टी खुल जाए? अरे भैया, एचडी कार्टून मूवी के होई हमरे सब, हमरे सबसे कौनो चीज कबो गड़बड़ाए नाहीं पाओ, तो जौन कुछ बनत है ये एकदम रियल लागत है। बहुत बढ़िया से महतारी बाप रोल निभाए, टेंशन ना लियो, जान ही नाहीं पाई तहार मेहररुआ कि हमार सग्गे ससुर हो कि नकली हुआ, एकदम असली लागबन है। ठीक है, तो आप दोनों लोग में से अम्मा बाबूजी कहब हम, और जौन हम कहब वो वनहू कहिहैं। अब आप लोग जाने रहो, हमरे लोग बताए है कि एक साल कत्ती कलपबास करे गए रही, तो उनके मुँहा पर कहि दिहो कि अबहीं एक महीना और कलपबसवा करित, पतोहिया कचवाए रहे इतना बेटउआ हमरे, यही नाते जल्दी भाग आयन। अब कहि दिहो कि कुल दोख पाप तुहीं के लागत ने जल्दी बोलाइ लिहू। अरे अभी कुल का करे कहवावत हो, उतने कहवाओ जितना चले। अरे भैया, जौन कुछ कहे सुने के रही, हमरे सब बहुत अच्छे डील करे, परेशान ना हो। ऐसन करब, बूझ नहीं पइहैं, चलो घरे चलो। हाँ, हमरे लोग का काम है दिन रात के कलाकारी वाला। अच्छा ठीक है, तब चला जाए। और हे, हम चलित है, और हमार याद राख्यो भैया। देखो, हम मुसीबत से टली जाई तो याद का राखे है यार, आधा तो तहार होबे करे। ठीक है। और मने हमरे लोग का पेमेंटवा तनखैया बाबू बराबर दिया करो टाइम से। अरे तो का करे ला है, टाइमिये से मिली, घबराओ ना। जावल जाए आप लोग, बढ़िया रोल करो, जान ना पावे। ठीक है भैया, जाओ तू। अरे निश्चिंत रहो बाबू, आवा जा आप लोग हमरे पिछवा पिछवा। हे, अम्मा पप्पा आवे वाला हो। अरे ददई, आज हम बहुत खुश हई, बहुत दिन बाद अपने सास ससुर का देखब। 2 साल के रहन तब्बे से बियाह भय रहा, 20-21 साल के होइ गए। बड़ा सपना सजोए रहन सास ससुर के। वाह, देखो, दिखाई पड़ गए अम्मा पप्पा। अरे ददई, कितना अच्छा है। अरे ददा रे ददा, नजर ना लागे रे बाबू रे, चांद के टुकड़ा ही रे हमार पतोहिया। अरे बाप, नजर आओ बूढ़ा तू पतोहिया का। अम्मा बाबूजी बैठा जाए। अम्मा जी प्रणाम, बाबूजी प्रणाम। खुश रहा। बड़ी संस्कारी है रे बाबू पतोहिया। हाँ अम्मा। अम्मा बाबूजी का बनाई, का खावा जाए आप लोग? पहले तो पानी लाग दीत है। अरे पतोहिया, जौन कुछ प्रेम से आटे जोरे तौन खवाओ बच्चा खाब, अपन घर हुए कि कहूँ नात बात होई। हाँ बचवा, जौन तहार मन कहे तौन खवाओ खाब। अम्मा बाबूजी, हम दोनों जने बहुत गुस्सा है यहाँ, इतना दिन से आवत नाहीं रहो। रोजन से हम पूछत रहन। अरे बच्चा, का बताई, तोहरे ही नाते तो भाग के आवे के पड़ा। बेटउआ फोने फोन, फोने फोन लगा कोचे रहा। अबहीं एक महीना बाद कहूँ आइत। हाँ बच्चा, बीच में भंड होई गए, अब भाग के आवे के पड़ा। लड़कवा कहे कि उनका जियरा ही नहीं लागत है। और सुनेन बच्चा, तू कहू हम नैहरे चली जा। वो तो इन्हें डरवावत रहन। अच्छा। तब और का, जब अम्मा बाबूजी का जल्दी नहीं बुलावत रहे तब का? और यहाँ तक तहार दिमागवा ना जात है कि एक महीना कलपबसवा बकिए रह के भाग गए सब जने। अब दोख पाप तोहरे ऊपर लाग। अरे रहाई दे, हमरे ऊपर कुछ दोख पाप नहीं लाग, हम सेवा के पुण्य में बदल दिया। अच्छा ठीक है अम्मा पप्पा ना, तब तक तीनों जने बतवा, हम चाय नाश्ता कुल बना के लेके आई था। सूजी भी है, ये दही फेंटे है वही में, अब प्याज व्याज कतर के हरियर मरचा वर्चा, अब ये गुआ का फुलाई के धरे है, बे चिल्ला बनाई। सोचत रहन कि आई जाए अम्मा बाबूजी तब खवाई। जाओ अच्छा बच्चा, जाओ जाओ, बनाओ बनाओ। हाँ जाओ, तनी जल्दी करो, उतने दूर से यहाँ भुखान है। ठीक ठीक। हे बुढ़ऊ, गठी ग हो, एक तो किरायो मिली, रुपयो पैसा तनख्वाह है हमरे लोग का, तनख्वाह ही पावा गा है, हाँ? पगरो पावा जाई बढ़िया, और खहो मिली नीक नीक हो, सेवो होई। हाँ यार, मौज आई गए, अपन बेटवा पतोह पूछते नहीं रहे, ई पतोहिया बहुत मुहाती हो, जौन असली नहीं हुए। अरे बड़ा नीक करम करा गए रहे हैं, आई गवा गए। हाँ, बढ़िया बढ़िया खाए मिली, सेवो होई। और पगरवा अलग मिली। बहुत बढ़िया नाटक आप लोग कई ले जात हो, तनिको नहीं लागत कि हमारा असली महतारी बाप नहीं हो। उनके तो एकदम विश्वास होइगे कि हमारा असली सास ससुर हुआ। कहे नहीं रहन भैया। हे बाबू सुनो, हमरे लोग का पगार लेकिन टाइम से दे दियल करो। अरे टाइम से कहा थी कि और का करेला है, जैसा महीना पूरा होल करी तैसे तुरंत दे दिया। हाँ तो जाने रहो। अच्छा ठीक है, तो आप लोग बातचीत करो, हम तनी यही गमुक दुकनिया सोई का आई था। जाओ जाओ। या मोरी मैया, ई लद्दन काका के दमदा आवत है। बपई रे बपई, हमार कंडवा कुल कचरत आवत है जूता पहिने। ऊ ऐसा राह निकरा है कौनो ओर से? हाँ भैया, ऐसे निकर जाओ है राह। ऐसी राह बड़ा बंद है, जैसी आया हो कंडवा कचरत। सारा डकडवा वैसे पिछोरवा कहीं एक पगडंडी निकरा है, फिर वहीं मिला है जहाँ बताई था। अच्छा, अच्छा, अब हम आपके गाँव में रही थोड़ो ना है कि जानी गल्ली कुच्चा। कौनी बर भैया? अरे कुछ थाह लाग? हाँ? कुछो नाई थाह लाग, काव थाह लाग, परेशान है अकेले। अच्छा, ई बतावा जाए, आप कहे रहो कि हम चकरी देवी के भौजाई लागी गाँव के, तो अब हमरो जानो भौजी है भयू। ई बतावा जाए भाभी जी। हाँ भैया, बोलो का? अच्छा, उ जौन नकलिया दमदा बन के आए रहा, उनका सकलिया आपका पता है कैसन रहल? हे भैया, सकलिया तुहसे नीक नाई रहा। ऐसे ही तीन जुल्फी गिराए रहा था मथवा पर। बाकिल तो तोहरे इतना स्मार्ट नाई रहा भैया। अरे साला ठग लई गए। तो मने छानबीनिया जारी है? अब जारी का हो भाभी, अब ये देखल जा बिना खाए पिए निकली था, रोज दुई चार गाँव हेरी था तब घरे आई था। एक जने हमरे ससुर जी हैं, खाई लेत हैं, तो कहा था हमरे आलस लाग गए, अब वही खटिया पे सूत जाल करा था बाहरे। का करे वनहु बेचारू, धन दौलत हाथ से छिन गए भैया, जात के एक ठो बिटिया रही वो चली गए, तो उन्हें कम टेंशन नाई दावे है, टेंशनवा में का करें। हाँ, टेंशन तो हइये है, लेकिन थोड़ा सा हमरे साथे चले वाले तो इन्हें राह पेड़ा हर के कुल मालूम है, बतावा करें तो वो नहीं करा चाहता। अच्छा ठीक है भाभी, आप अपन काम करो, कंडा लिहे लिहे गरुआ थियो। यही कठरो में भरे जात रहन भैया, तब के तुम्हें देखेन तो कहन ला पूछ परी। का करी भैया, हमरो लोग के जियरा लाग है ना, गाँव बिटिया रही। और का? अच्छा तो आप अपन काम करें। ठीक है भैया। हमें तो लागत है असली दमदवा इहे हुए लद्दन काका, काहे से कि वो तो हरमिया लिखा उखा चंपत होई गए रहा आठे दिन में, और बेचारा आज पंद्रहियन से रुका है यहीं। इन्हें का कई बीघा मिली, अब जब कुल लिखाए उठा है, दई दिहिन ओका। आखिर इनके मेहररुआ रही ना तो ये काहे हटिक कहिया रहा था। एकर मतलब लागत असली है हुए। इहो नाई कि एक आध बीघा हुए ललचिन परा हुआ तो कुछ रहू नाई गलत दन काका। ये बेचारू वही में खुश हैं कि हमार मेहररुए हाथे लाग जाए। होई जात भला तो नीक रहा बेचारे का। अब का बेचारा कही, जब इतना इतना ठगुआ चला है दादा, कि उहे असली रहा हुए कौन पता। रहाई दो, रहाई दो बचवा लोग, अब जाओ आराम करो, काफी देर से दोनों परानी हाथ गोड़ दबावत हमरे लोग का। हाँ भला भइल, हमहू इहे कही थे पतोहिया सब रहाई देब, आराम करो। अपने बापे महतारी कबो हाथ गोड़ दबैले नहीं रहन, इनके लोग के जैसे धरता रहन। बड़ा अच्छा नसीब रहा हो बुढ़िया हमरे लोग का, बेटवा पतोह नीक मिला है। अरे तनी ऐसा ना बोलो कि समझ जाए। अच्छा ठीक है। हाँ बुढ़ऊ, वह हमहू सोचित है कि जे बहुत नसीबदार रहत ते का इतना अच्छा बेटवा पतोह मिलत है। अरे तो आप लोग इतना पुण्य प्रताप के काम करत है, कलबास करत हो, तब सहाय नहीं लगी है। ये कुल कहूँ जात नहीं, फल मिलत है, समन्वय आवत है। हाँ हमारा बच्चा, अब जाओ तोहरे दोनों परानी खाओ पियो, हमरे बूढ़ी बूढ़ा का सुते देही बाहर हवा लइके। ये बच्चा बहुत सेवा करत छू। अरे रकम रकम का पतोहिया बड़ी गुनी बा हो, कुल चीज ये बनावे थी खूब बढ़िया टेस्टी टेस्टी। यही से तो हम सोचत रहन कि कब अम्मा बाबूजी आवे, अच्छा अच्छा बना खवाई, हमार तारीफ करन। बढ़िया बनावत थी बाबूजी खनवा। हाँ एकदम लल्लन टॉप लॉलीपॉप। हमरे पतोहे क्यों नहीं पाई। अच्छा अम्मा बाबूजी, हमरे चार जेठ जेठानी रहे, सबसे छोट हम ही रहा, और हमरे गौनों के बिना काहे नहीं धरत रहे सब जने? अरे बाप रे बाप, ई तो एक एक सवाल करत ही। लाओ ऐसे टरकाई दी। हे चलो यार, अब अम्मा बाबूजी का सूता ही दियो तू। अब चलो खा पी के हमरो लोग आराम करा जाए। चली थे जल्दी आन है, देखती हूँ अम्मा। हे बच्चा, तोहरे चारों जेठान बम्बई में ही, और कमाए खाए बच्चा हमरे मूड़ इतना गर्जन ही का है। तब तो अम्मा कहियो ऐसा हम कह देबू। नाही, एक ठुक तो जरूरत है, ये है लगा रहा है। अब उनके लोग के मर्दे चर्दे नौकरी चाकरी करत है, कहाँ मैं का? तो वही है ना सब जने। अरे यार, जे कमाए धमाए गा, का आई ते? तुहा अम्मा बप्पा से मतलब है, अम्मा बप्पा से मतलब राखो। हाँ, हमार मन कहा थे जेठो जेठानी सबका देखे। ई तो लागत है ढेर खर्चे में डारी। अब हम चार भौजाई और चार भाई कहाँ से पाइप कराए, तो बची नहीं एको रुपया जो एकर बप्पा कुल दिया है। अम्मा तनिक समझाए देवन है। हे बच्चा, अब जेठो जेठानी सबका ही बोलाई लेबू, नाई जे खाई देबू, तो तोहरे ऊपर कलंको लागी कि 1 रुपया कमाए नाई दिही, बोलाई लिही। तू बच्चा भोली भाली है, उतना नाई समझ पावती हो। देवरानी जेठानी के बीच में आपस में अड़ंगा नाई डारे चाही। कमात खात है, कमाए खाई दो। अपने मने कबो आवक होई तो अइहैं। तोहरे लोग का कर बोलावा लावे जाबो, उनका घर हुआ मन हुआ आवे। ठीक है अम्मा। हाँ तो बच्चा समझदार हो, समझदार बनो, कमाए खाई दो, चलो बोलाई लो तो दोषी बनो। हाँ बचवा, बाद में यह हुई कि बोलाई लिहिन सब हमरे लोग का नुकसान कराइन। ठीक है अम्मा बाबूजी, हम नाई बोलाइब उनके लोग का। ठीक है, चलो उठो। जा बच्चा जाओ, बेटवा भुखान है। ठीक है अम्मा बाबूजी, जाई थे, बोतल पानी थे दी थे, और रात में कोनो जरूरत पड़ी तो हम बोला, हम जरूरते सुनब। ठीक है बच्चा जाओ, हम खनवा निकारी थे, आओ जल्दी। अरे चलो, हम तोहरे इंतजारी करत रहन, कब उठो, आई था, निकारो। बहुत बढ़िया से आप लोग बचाए ले जात हो। चारों जेठ जेठान के नाव लीस तब तो हम जाने न फंसी। अब जवाब ना दे पाई अम्मा। अरे बच्चा निश्चिंत रहो, जब कहानी कुल बताई दिए हो तब अब वही के हिसाब से बोली था और का, कुछ नहीं गड़बड़ाई पाई। तो एकदम कही तो है, 20 दाई कही थे, निश्चिंत रहो। अब जाओ खाओ, नहीं बुलावे चलिए, फिर कुछ पूछे लागी। हाँ, इहो बात सही है, जात हई। हाँ जाओ। बुढ़ऊ, अरे खूब मौज है हो। हाँ, बढ़िया खाना खवावे के बाद रोज हाथ गोड़ मालिश होत है। लेकिन एक बात है, एन्हरे ई तो सेवा करत हैं, तो जौन पतोहिया ही, ऊ तो सही में सास ससुर जानत ही, लेकिन लड़िकवा कुल मालूम है। हाँ, तो? तो जब ऊ सेवा करत ही, तो गोड़ा दबावत ही, तो कहत ही, "तुहूँ दबाओ हो।" हाँ, जब तहार हथवा गोड़वा दबावे लाग, तो ये खड़ा होइके हम ताकत रहे, तो कहती, "का खड़े खड़े ताकत हो, बाबूजी को गोड़वा नहीं दबा पावत हो?" लेकिन तो एक बात है, एन्हरन का मोहिया सही सही में लागे लाग हो। उहै हमहू कहे वाला रहन, जवन सुख अपने बेटवा पतोह से नाहीं मिला, उ एन्हन से मिलत है। हम तो बाऊ चाहे जौन होए, हम तो जैसे जान पड़त है सग्गे आपन बेटवा और सग्गे पतोह। उहै मेर मनता है एन्हन की लागे। पतोहिया तो बाऊ सही सही बहुत हम मोहाए लागन, का बताई। हमार तो मन कहत है अब हम शूटिंगिया के स्टूडियो में जाबे नहीं करी, यहीं रही जन्म भर। हमरो बस इहे हमहू कहई जात रहनी है, मना हमरो है कि जीवन भर यहीं रह कर रहत एन्हन के लगा तो कटी जात हमरे लोग का बुढ़पवा। हाँ, उहै तो। अच्छा चलो सूतो, जोहँ लिक लिखा है तहाँ लिक रहा जाई, ओकरे बाद देखो आगे का होता कि नहीं। हाँ, पहले से का सोचा जाए, सूतो। हम तो बड़े ताव पियस में हई। ई साला हमार आधा रकम दियत नाई है। धीरे धीरे बढ़िया बढ़िया खाक खतम कइ दियत है। अब तो ऊपर से मेहरारू पाइ गए, तरुआ भुजुआ छानत कलहरत ही। अभी हम चवन्नी नाई पाएन। रहो ससुर को फोन कइके बोलाई। Hello, hello, hello. हाँ। अरे हाँ, हाँ करत हौ। वही मेहरारू के साया में घुसर के बैठा रहत हो दिना रतिया तू। मने तू यहाँ आओ तो तू अपने बगिया में कुरिया का लंगाओ। हाँ, हम तहार इंतजारी करीत है। अबे यार, खाना खात रहन, का डिस्टर्ब कइ दियो? अच्छा ठीक है, खाई था, आई था। हम खाना वाना कुछ ना जानी थी, हम बिना खाए मरी थे, तू बना बनावा मेहरारू पाए गो अपने हिस्सा में खात हो। आओ, हमें जरूरी बात करे खाए। ठीक है बाबू, कचवाए हो, आई था रखो। हैं, बड़ा यहाँ है, कचवाए है हम, ये हम्मा कचवाए हैं, हमार नाई दिया था रकम आधा। उल्टा चोर कोतवाल का डांटे कती हर घड़ी तैयार रहत है। आई गयो? का मर्दवा आधा खनवा छोड़ के चलायन खाए के बदा है तोहरे नाते? बना बनावा पावत हो, बढ़िया बढ़िया कलहरवा खात हो और पैसा कुल वरान जात हो ही में से। आज भाई हमें से हमें कुछ पैसा चाही, नाहीं तो हमसे बुरा केउ नाहीं होई। अबे यार तो लइ लियो ना, का चिल्लात हो? 4 लाख बुढ़वा लगा कैस रहा, 1 लखवा लइ लिया रहा, 3 लाख दिए रहा, समझो? हुआँ लइ गए हो, हमें से 50,000 जमा कइ आए हो, करा महतारी बाप लइ आओ हम कती। और जो तो साल भर के बाद रखबो तो 70,000 लागी, जाए चाहे बात कइ लियो। यह सलिए 50 लागत है, अगले साल से बढ़ाए दिहे, 70 लिहे कहे रहे, अगर राखा चाहो तो। यार हमार तो बड़ी नरक है। अरे जानत हो, खाए के कौर मौज से सूतत रहन, अपने बापे महतारी लगे रहन, कब्बो एक लोटा पानी अपने माई दादा के दिहे नाई है। और वो बुढ़वा बुढ़िया के यार एन्हन का हथवा गोड़वा कुल दबा के सूते के परत हो। अच्छा यार, मेहरारू रही कि आफत, हमरे प्रॉपर्टी देखात रहा, धन देखात रहा कि मेहरारू देखात रही। लेकिन अब का करी, अब कौन बहाना, कौनो चारे नहीं रहि गए। अब वो विदा होती तब्बे कुल लिख जात, इहो कुल तो मैटरवा फंसा। अब तो जौन मेरा नरक है, पूछो ना, अपना सेवा करत ही तो करत ही, हमहूँ से करवावत ही। कहत ही, हम अम्मा के दबाई था गोड़वा, तू बाबूजी के दबाओ। लाओ ना, तो अब कुल मिला जुला 2-2.5 लाख तोहरे लगे बचा है। ओमे से 1,25,000 दियो। ठीक है बाबू, लइ लियो। अरे हाँ मर्दवा, कुछ तो खर्चो पानी हमरे लगे रहा है, जब से तू मेहरारू लइके आयो इतना दिन होइ गया यार, कहतो ना आई हो कि लइ लियो, लइ लियो, हम्मा मांगे परत है। देखो आज तो हम तुम्हें दे दिया, पेमेंट कइ दिया तोहरे मोबाइल में, लेकिन अब आगे मांगे के कोशिश ना करियो। वो काहे हो? तू बात से मुकरी गए हो? हमार मर्दवा सुनो पूरी बात, हम बात से नाई मुकरा ही। ई जौन अफतिया एक ठो आई गा है, एक ठो नकली महतारी बाप अब रोपी उठे, अभी तक मेहरारू विपत रही, वो नकली रही मेहरारू हो, सासो ससुर महतारी बाप नकली बन के आई गे। अब हम जौने कहानी में फंसा हई ना कि अब हम ही जानी थे, मेहरारू झेलत रहन, अब चलो बपो महतारी झूठो झूठ झेली थे, सेवा करी थे। तो जब हम यह कुल मुसीबत से एकदम छुटकारा पाई जा तो आधा तहार आधा हमार। और हमें लागत है मुसीबत से हम छुटकारा नहीं पाए, बहुत बढ़ते जात है मुसीबत। अच्छा ठीक है, इतना पहले दियो, इतना हमार खर्चा चले, तब आगे देखा जाए। हाँ तो बीच में मांगे वांगे ना। ठीक है बाबू। हे सुनत ही हो, अब बैठे बैठे गहई कचाए, सोची था ना कि आज जाई यही चौराहो बाजार लागा करत है, तनी टहरी आइत। तब जा, चला जाओ, टहरी ना हो। सुना जा बाबूजी, हई हमरे तरफ से 1000 रुपया, 500-500 के नोट, और अम्मा कती कुछ लइ आए बढ़िया चीज, लिया जाए। अरे दुल्हनिया, ई रुपया पैसा कौन जरूरत रहा? अरे इनके जियरा कुछ मांगत तो हम लाके दे ना दीत। हाँ दुल्हन, आपन रुपया पैसा तू धरे रहो। अरे नहीं अम्मा बाबूजी, उ कौन पतोह है जौन सास ससुर का दिए ना, हमरे लगे है तो दीत है। हाँ बच्चा, ई तो है ही है, जब है तो दियत ही, ना होत तो कहाँ देतू। लेकिन तो कौनो जरूरी ना है बच्चा, अब ई रुपया पैसा आज के बाद से ना हाथे धरे बुढ़ऊ के। और का रुपया पैसा कौन जरूरत है अपने घर में? अरे कुछ हमरे तरफ से खरीद के दे दिया जाए अम्मा, कुछ आपो अच्छा चीज खाई लिहो। ए बच्चा, बांधे टीके ना आई हो आज बरवा का? बांधे ना अम्मा, वो सिंदुरवा लगा के भुलाए हैं। अच्छा चलो कौनो बात ना है, कबो कबो भुला जाते सबके। अच्छा तो अम्मा बाबूजी जाई थे ना, जाई आप लोग के कपड़ा प्रेस कइ दी, छता पर से लइ आई उतार के। और बजरिया जब आ जाओ जाई तो बतावा जाई, आज चाउमीन बनइबे घरे। रहे दो बच्चा, जब इतना पैसा धरे हो तो का करे परेशान हो, पैक कराए लाई, खाई लिहो तू। नहीं, अरे बाजार के तो जिंदगी भर सब खात है, कबो हमरे हाथों देखा जाए कैसन बनाई थे। हमरे शौक है ना, हमरे शौक है। हम बहुत पहिले से, इसे जब बियाहवा भय रहा और गौनो दिना आप लोग धरत ना रहे तो सौकियाई कि जब जाब तैसे चाउमीन वाउमीन अपने बुढ़ऊ बूढ़ा सबका खवाई। अच्छा ठीक है पतोहिया, तब कइ ले सौत पूरा। हाँ बाबूजी, अम्मा जी, और आप लोग का मन कही तो खाए बाजारी मंगा के, लेकिन हम जौन घरा बनाए ओका खाए पड़ी। हाँ, हाँ, मने अब घरा बनी तो नाई खाब, खाब काहे ना? ठीक, हम जाते कपड़ा उतार के प्रेस कर दी। जाओ बच्चा, जाओ। ओहो, इतना तो सग्गा पतोह नाई करिहे हो। हाँ, और नजर ना लागे, कमवा करेली थकती नाई। दिन ब दिन इन्हन का मोहिया बढ़त जात है। अरे हमार तो जान परत है कि बेटउआ के अपने कोखी जनमाए रहन, और पतोहिया वही जरिए सग्गे ला है। बस, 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 वैसे ही लागत है। चलो अच्छा जाओ ना, जाओ बजरिया साली हो आओ, पतोहिया चाउमीन उन बनाई अब। अरे खूब रकम रकम का खाए मिलत है। नसीबिया चोख रहा, गवा गए रहा, तब बैठ तो नकलिए सास ससुर बन के आवा गहस से हुआ हुआ था। हाँ, मने बताओ, रुपयो पैसा दे दीस। अब कहा गए ना दियो, अब दे दे ही तो लिहे रहो। ठीक है, हमार बुढ़िया चली था। जाओ, जल्दी आयो। हाँ, हाँ। लदन काका कहाँ? का करी बचवा, आफत का मारा एक ठो दमाद आइ गा है, वो हरदम हैरान ही रहत है। कहिस खनवा धरो खावे और बनाए दिहन तरकारी भात, अब गायब है। जरा जात है हमार शरीर। हे लदन काका, वो बेचारे गलती ना आई है। देखा तो भूखन पियासन हियरत है तहार बिटिया। तो ई तो हइये है, लेकिन तो खाए का कर गए हो जो हेरता है। ना होइहैं हेर खोजइहैं, धरे रहो तो अब ताप के खाए लिहैं, का करे। भेटा न रहे हमसे, वही कंडो का लंगिया जहाँ हमरे पास जाता। तब हमसे रहियो पूछी न बताइबो किहा ना, कहीं जाए थे हियरा निकरा है, रोज हेरी थे एक दो गाँव। बड़ी आफत होई गया और कुछ नहीं। जात है अब लौट के घरे। तो खाए वाए काका? अरे वन्हीं का गोरत रहा। अब की तो जाई हम हूँ, जोने वर्गा हाँ। अब जैसन सोचो काका, जस तोहरे हिम्मतिया होए। लाओ जाई, का करी, जेरो तो नहीं मानत है। बड़ी बड़ी आफत है, बिना खाए पिए सब परेशान है। हाँ। हो देखो अम्मा, तोहरे सामने हमन एक डर ना लागत है, खड़े खड़े हमसे लाइन मारत है, कब से हम ही निहारत है। पूरा बजरिया हम घूम आन, ऐसन मनई ना आए देखन मेहरा। ए, कहाँ रहत हो तू? कितना बड़ा तू छिनार हो, हो? निहारत हमरे पतोह के हमरे सामने खड़ा होइके। अरे, हम बहुत दूर से आए और बहुत थका है और बहुत विपत का मारा है। हम केहू निहारित उहारित नाई है। मैया, हम अपने राही जाइत है। हाँ, हाँ, छिनरहू, जब छिनारी करत पकड़ गए तो बात बनैबे करबो। रुको, तुहन लतियाई दी। अरे बाप रे बाप, ये तो लतो घूसा हम खाब, भाग ली यहाँ से। देखियो अम्मा, अरे कोनो गुंडा कबाड़ी रहा, तू ना होती हुई तो कान काव कह देत हमार। चल पतोहिया, जुग जमाना बड़ा रद्दी है। हाँ, मने बता ही पेड़वा के ठानी के खड़ा होई गए और रहियो ना दिए थे कि हम जाई, और हम एक टक ताकत रहा कानी काहे। आ होई कहूँ का परेशान तो देखात है सही माँ। आ होई कहूँ लवंडी वंडी हेरत हारत होई, जनती नाई, तब परेशान है। हाँ, इना रहा छिना रहा कवन भरोसा। चलो घरे बच्चा, चलो। जब से हम आ है अम्मा, इतना हजारे बजारे गन, हमें हमेर के मनई ना मिले, पता नहीं कहाँ से आए गए गाँव। आए होई के होई, चलो अपने राही बनी गए, बनाई दिया गए, भागे वो मारे डर के। अब ऐसे आगे का भा बचाओ लो, बिहान देखो, बहुत थकी है, घरे जाई था।